मजाक। आ चुप्पे रहो। अब बड़के बप्पा, दुतिवा मेलवा के एक मिला बड़की अम्मा से कहिस, "भाभी जी, आप बहुत बदसूरत लागत हौ।" अब बड़की अम्मा बड़े सरलता से तब जवाब दिही, आ कहीं का करी भइया, अब भगवान हम्मे ऐसे ही बनाए हैं तो का करी? तो कहत है सार, आ तो घरे रहा करो, इतना तो कह सकत हो। आ सही कहिस, आ लड़के डेराइ जाए जो देख लें तो। आ देखियो झिनकू क अम्मा, आ तू कहत हू कि तोहरे इतना रद्द आदमी यह धरती पे नाई है, तो सुन लियो, आ धरती यह बीरों से खाली नाई है। चुप हैं तो एकर ई मतलब नाई है कि तूफान शांत है। अरे खर खर बात कहे वालन का हम सम्मान करीत है। आ कलुआ, एक दिन इनसे मने हम कहन कि हमार कुछ खाए के मन कहत है, आ जौन सबसे बढ़िया बनाए पावत हो बनाए दियो। अरे ये मुँह बनाई के बैठ गई। अरे का भहो, कौनो बात है? यह लियो, गांव भर जरी गे और फूहर कहा कछु गन्हात है। अब मने यह लियो निरहू भइया, हम कहन इनसे कंडा ढोए ढारो, आ ये आई के बैठ के धई के आए ठेला पे गाना गावत है। कहो, ढोई थे तोहरे ई बिलगात नाई है? आ वो अखिया में मोतियाबिंद होई गवा है कि अंधेरी छाई गवा है? ई काव करत हई? देखात नाई है भइया, तुहू देखो निरहू। अब बड़की अम्मा, ये ठेलिया से कंडा ढोवत है, आ वस थोरे थोर जात है, यस ढेर के लाद लेत है। ई बड़के बप्पा के दिमाग है। अरे, तब तो ई बहुत अच्छी बात है, बढ़िया है, ढेर ढेर जात है। अरे, हम तो जानी कि कौनो बात है। अरे नाई यार, अरे खाली यही मोटकी से कुछ कहा सुनी होई गा है। अरे कहा सुनी नाई पापा, आ कहीं कुछ नाई है ये, खाली सुनिन है, अपना ही घति जानो। अरे गुड़ के बाप कोल्हू तू खुदे बैठा हो, आ जहाँ आगि ना लगबे हुए वहूँ लगाई दियो। अब मने वह दिन अबहिन 3000 के किताब लायन है, आ एक्को दाई नजर उठाई के देखे नाय है ओका। खाली यहरी वहरी घूम के आ यहरी वहरी चुंगली आ झगड़ा लड़ाई तोहार चली। अउ अपना 30,000 के मोबाइल लायो है, आ एक्को दिन देखायो नाई है। अरे ढेर ना बोलो तू, आ नाई तो आज अब तुहे कचरिन देब। अरे तो का मने हम खड़ा होई के ताकब का? आ हम्मे छुयो तो हमहू हुमकिन देब, बटुरिन जाबो, इहो जान ल्यो। अरे का बताई, हद है, आजकल के लड़के मान सम्मान घोर के पी गए है। अब पहले दे के जानो, अब पहले ले के ना जानो। अरे का? मान सम्मान। अरे ठीक है महोदय, गलती होई गए। अरे बस बस, रहै दियो, बहुत ज्यादे होई गए। हलो, सामान के पर्ची और ये का ले आयो? अरे ई का, खाली हरदी? आ 1 किलो लायो, पूरा पूर। मने खाना बनावे में इतना हरदी लागी? अरे खाना बनावे में कम लागी, आ पिए में ज्यादा। मने का भा है तुहे, इतना हट्टा कट्टा तो हऊ। अरे हम अपना खरती नाई मंगाई थे, आ तुहे खरती मंगाई थे, तुहे। अब ई कवन बात हुए तोहार? मने तुहे लाज नाई लागत है? अबहिन 10 दिन नाई बीता, आ करवा चौथ में पूजा किहू है हमार, और हमरे लंबी आयु के बरत रहू तू। मने तोहरे यह चाल पे हम बरत रहब, आ ऊ खाली देखावा रहा। आ मने जवन सामान मंगाए रहन, केरा 7 दर्जन, सेव 5 किलो, आ दूध 8 किलो, आ बादाम 5 किलो, काजू 2.5 किलो, आ एको देखक पाए रहो। आ सब वही बरत के दिने खाए रहन हम, आ दुबारा नाई देखक पायो। अरे ये तो कुंभकर्णों के फेल कई दिही। आ ऐसन कुंभकर्णों सार नाई खावा रहा, आ जतना ई ठूसे जात है। भगवान तू ही रक्षा करो अब। अरे तब तो हमार 3-4 दिन से मुड़िया पिरात है, आ लागत है कि हम ढेर दिन जियब नाई अब। आ काहे से करवा चौथ बरत में घोटाला किहू है तू? अरे जा हो बड़के बप्पा, आ तुहू हो एकदम भट्ठ गंवार। अरे मूड़ पिराए तो दवाई लेक चाही। चलो आओ चली चौराहे, मने मूड़ पिराए मनई मरत है। चलो आओ चली, अब फुलगेनो गए हैं चौराहे पे, आ ओनहू के चाउमीन खियावे क है, फोन करत हैं। चलो आओ चली। आ सुन कलुआ, हसीनों से चोंचें लड़ाते रहोगे, आ कमाई पिता की उड़ाते रहोगे। हसीनों से चोंचें लड़ाते रहोगे, आ कमाई पिता की उड़ाते रहोगे। और हासिल ना होगा मजनू तुझे कुछ, अब मोहब्बत में जूते तुम खाते रहोगे, मोहब्बत में जूते तुम खाते रहोगे। अरे, ई आपन दोहा चौपाई सुनायो बाद में, आ 90 के स्पीड में जाओ और 110 के स्पीड में आओ। अरे, इतना स्पीड मा आ एक्सीडेंट होइ जा कहूँ और मर जाई तो? अरे, हम्मे थोड़ी ना लइके जाबो। आ एक बात कही? आ नाही, ना कहो, अब कान पाका होई गवा है तोहार बात सुनत सुनत। आ नाई सुनबू तब्बो कहब। आ तुम्हारे लफ्ज जब खामोश रहते हैं तो चेहरा खूबसूरत लगता है। अरे सही में हम झूठे तोहरे ऊपर बिगड़ जाइत है। अरे बड़की अम्मा, ये साफ साफ नाई कहते, आ घुमाए फिराई के ई कहिन है, कभो चुप्पो रहा करो। अरे कहे दो झिनकुक अम्मा, ई है बड़ा बहुत खौरेबी। एक बात जान लियो, अब पता नहीं कान का है, वैसे हमार दिमाग खराब है, और आधा मुड़वा पिरात है, एका जान लियो। अरे कम बोलो तो पिराबो ना करे। अरे काव कहत हो? अरे बड़की अम्मा, आ कहत हन कि जतना रही उतने तो पिराई, आ एकर मतलब हाफ माइंड का हऊ, आ आधे मुड़वा है तो आधे तो पिराई। अरे, अरे, काहे भैया आगी में घिउ डालत है? अरे, अब बहुत होई गा है, अब अति होई गा है, अब हम नाई बर्दाश्त करबे। हा, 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 झरे फूल फिर से महकने लगे हैं, अंगार सोए दहकने लगे हैं। अरे नई जींस पहन के आओ बड़की अम्मा, बुढ़ापे पे बड़के बप्पा बहकने लगे हैं, बहकने लगे हैं। अरे मने ई काव भैया, अब हम तो कुछ कहबे नाई करित है, तब्बो ई ससुरा बोए जात है, बोए जात है। अब मजाक मजाक में होई गे मार, आ जब तोहरे लोग ई में लड़बो, आ तो लड़के बिगड़बे करिहैं, असर पड़बे करी, आ तब कहबो लड़के बिगड़ गए। अब फलनवा बिगड़ा है, ढमकवा बिगड़ा है, आ ये बिगड़ा है, वो बिगड़ा है। अरे सही कहत है कलुआ, छोट छोट बात के बतंगड़ बनाई देत है। अरे तुहू तो धई के जब हूँ के रहा।